भूख लागी है बेटवा, ठीक है, पापा तोरे गा हैं कामे, आ कमाई के पैसे लेके आवत हैं, खाना बनाउब, ठीक बाटे। अबे तू आराम कर ले थोड़ी देर, अबे आवत होइहैं तब खाना बनाउब, हैं? ठीक। कुछ बा ना, का बनाई बेटवा? ठीक। ठीक है। का भ, गा रहा काम में, कुछ पैसा वैसा मिला? नाही, पैसा वैसा ना मिला, कामे ना मिला, पैसा कहाँ से मिले? तू कामे जात हा, काम ना पावत हा, ऐसे केतना दिन चले बतावा? हमार त दो चार दिन चल जाए भूखे पियासे, लड़के कैसे चले? हमहू समझत ही है, कैसे चले भूखे पियासे, गदेला तो ना रह पाए। हाँ, न कामे मिलत है, न कतो पैसे कौड़ी आउ बाहर, का होई बतावा, आगे कैसे गाड़ी खसके? कैसे खसके, अब का बताई, सब ऊपर वाले के हाथे मा, जैसे चाहिए वैसन होए। ठीक है, लेकिन लड़के के तो कौनो व्यवस्था करे के पड़े जरूर। हमरे कुछ समझ में ना आवत बा, का करी, कुछ दिमागे ना काम करता है, का एकदम परेशान हो गया है। तोहरे समझ में ना आवत है, तोहर दिमाग काम ना करता है। अब हम जैसे कहब ओस करा। अच्छा बताओ फिर। कुछ तो अब करो, कुछ तो अब करो, भूखा है मेरा लाल पिया, कुछ तो अब करो। सुनो हमारे स्वामी, है ऐसी बदनसीबी, मालिक करे किसी पे ऐसी न हो गरीबी। उपवास कई दिन से लगातार हो रहा है, बेटा हमारा अपना पिया भूखा सो रहा है। अच्छा, ई बात है। सुनो हमारी रानी, ये है समय का फेरा, जाता हूँ मैं जिधर भी, मिलता मुझे अंधेरा। जौने तरफ हम जाए ना, अंधेरा के सिवा कुछ देखाबे नाहीं करत हमका, काम धंधा कहूँ मिलबे नाहीं करत। अगर तोका काम ना मिलता है स्वामी, तो तू चाहे जहाँ जा, जा बहरे, चाहे चोरी करा, चमारी करा, डकैती करा, केहू को गर्दन काटा, कुछ भी कई के पैसा कैसो लेके आवा, हमार लड़के भूखन मरत है, समझ ला। अरे, ई का तू कह दिया? ई काम तो कबो हमरे आजो बाबा हमका ना सिखाए रहे, ई काम हमसे ना हो पाए। का कहत है, आजा बाबा ना सिखाए रहे ने, तो आजा बाबा के जमाना में लड़के भूखा ना मरत रहे ने। तू का कहत है, ना करबे? ई काम हमसे ना हो पाए। धिक्कार है तो कैसे बाप बने में, बेटवा तोर भूखे मरता है, तू अपने बेटवा कोनो इंतजाम ना कर पाता खाए के। जीना हुआ मुहाल पिया, जीना हुआ मुहाल पिया, कुछ तो अब करो, कुछ तो अब करो। परेशान ना हो, अब हम दुख तोहार देख न पाउब और गदेला। हम जाते कुछ भी करब, मगर खाए पिए के व्यवस्था करते ही हम। हाँ, ठीक, आ जा। ठीक बाटे। चलत ही आज हम चोरी करे और गरीब दुखिया हियाँ चोरी ना करब, चोरी करब तो राजा महाराजा हियाँ करब। जना एक बार चोरी करियन माला माल हो जाए, एक बार पकड़ा जाए तो हमहू और चोरी एकदम से खत्म हो जाए। करबला चलो, करबला चलो, नबी का नाम लेके करबला चलो। पापी पेटवा चाही जैसी जोन करावे, नचावे दर दर रोटी के बरे। कहाँ सो? चाचा, जय राम जी। जय राम, कहाँ जात हो? चाचा, जात ही हम कुछ चोरी डकैती कत्ल करे। काहे का बचवा? हमरे ऊपर बहुत मजबूरी है गदेला, हमार उपवास बहुत दिन से बाटे। ए बेटवा, तू हमरे साथे चला, नबी के यहाँ भीख मांगा, वही सब पूरा हो जाए तो है। नाही चाचा, हम बहुत ज्यादा देख ली नहीं, जौने तरफ गए हमका अंधेरा मिला, हमका केहू के ऊपर भरोसा नाहीं बा। नहीं भरोसा है? नहीं। जा फिर, हम जात ही अपन। रुका, सुन ला, ओकरे बाद जा। बतावा। पेट बन्हावे घुंघरू पग में, महफिल बीच नचावे पेट। पेट करे मजबूर जगत में, केहू के लाज लुटावे पेट। पेट करावे काला धंधा, खून कत्ल करावे पेट। पेट करावे चोरी केहू से, केहू से भीख मगावे पेट। समझ गया चाचा? हाँ, हाँ, हम समझ गए, समझ गए। एक काम करा फिर, जा तू भीख मांगा, हम जाते ही चोरी करे। ठीक है बेटवा, जा, तोहरे नसीब में चोरी करे का, हमरे नसीब में भीखे मांगे का, हम जाते ही। जय राम जी की। मम्मी, मम्मी, भूख लागी है। हाँ, भूख लाग होए बेटवा, लेकिन का करी, तोरे पापा गएन काम करे, न कतौ कामे पाए, न चोरी डकैती करे गएन, लौटबे ना आवेन, पता नहीं कतौ धरा पकड़ा गएन, का करा गएन, कुछ हाल चाल ना मिला, का भा का ना भा, कुछ पता नहीं चलता है। आवत आवत तो हमका रात होइ गए, मगर कहूँ कौनो जुगाड़ देखान ना। वाह, राजा साहेब का हवेली देखात बाटे। अब चलत ही चोरी एनहिन किहाँ करब, जना एक बार करी ना मालो माल होइ जाई। घोड़वा तो वह राजा साहेब का बान्हा बाटे, चलत ही उहे चोराइ लेब। अगर ओका चोराइ लेबे ना, ओइसे हमका 10-20 हजार रुपया मिल जाए, उहे बेच देबे, आपन हम कौनो रोजगार तैयार कइ लेबे। चली तो ससुर के नदिया तो यह करे बा बूड़ के। एक काम करी, पहिले चली एका धोई ओई, ओकरे बाद आराम करे के व्यवस्था ढूंढी। अयोध्या के सफर एक नंबर, प्यारा, फर्स्ट क्लास। रामलला का दर्शन होइ गया, दिल एकदम राम के नाम में झूम गवा। हनुमानगढ़ी का भीड़ देख के दिल एकदम हमार गदगद होइ गया। कुछ भी होए, बढ़िया लाग मोर दर्शन कइके। अब घरे पहुँच गया ही, अब हमका गाँव भी हमार देखे के है। अब गाँव चली देखी, गाँव का प्रजा जन का का हाल समाचार ही है। हमरे रहते हुए हमरे गाँव वाले का कौनो प्रकार का कमी न हो पाए, न कौनो दिक्कत हो पाए। गाँव में देखी चोरी लुटेरापन बहुत होइ जाता है, गाँव में हमरे चोरी न होए देब। हम जात ही गाँव घूमे, रानी के बताइ दी। हे रानी, रानी, रानी लागत है सोइ गई। ओ हो हो, दूध तो हमरे खातिर निकाल के सोई यहाँ। दूध हम पी लेते ही, फिर जाते ही हम गाँव में। दूध पी के एकदम मजा आ गया। कुछ भी होइ जाए, रानी हमरे खातिर दूध में मलाई डालब ना बोलते हैं। मलाई डाले के बाद दूध के स्वाद डबल होइ जात है। अब चलते ही देखी गाँव का का समाचार यह है। गोड़ ओड़ धोइ ली नहीं, चली अब कहूँ ठंडी लागा है, आराम करे के व्यवस्था ढूंढी, राजा के हवेली में चढ़ दई। बहुत मखमल बिस्तर है, इस बिस्तर में तो कबो बैठे ना रही, बहुत कुलकुल रहा, मजा आ गया एकदम। अब गोड़े में जो लीद उद लाग गया है ना, यही में तनिक डाल के दम दवाई। अब बैठ गया, सकूने लेटे के व्यवस्था बनाए ले। का बताई हमरे महाराज, लागत है बहुत थक गया हाँ का। एक तो ये उलर गया हाँ, ओ कइतिया उलर गया हाँ, आई के पूरा जूता उता लागत है उतारे ना, पूरा हमरे खरोंच रोंच लइ गया बाटे कुल। इतना कल्लात है कि का बताई। एनहू बेसुध है यहाँ एकदम, जौने कइती हम ओलरी, ओ कइती ओलरे के चाही तो ओ कइती गोड़ मुड़ कइ के ओलर गया, हमरे कइती गोड़ कइले यहाँ, का तो मुँहे पे गोड़ ले आके धई देता, का तो गोड़े पे गोड़ धई देता, का बताई हम। गली में तो आई गया, एकदम सुनसान है, सब केउ आराम से लेटा हुइया, कौनो प्रकार का दिक्कत ना ने। चलते ही वह वाली गली में चेक कइ ली। पूरा गली देख ली नहीं, ओझा पुरवा, चक बंतोर, बबुआ के ताली, नाथ के पुरवा, पूरा देखे एकदम सब केउ खुशी से लागत है, मजे में सोता, जैसे कोई कुछ भवे ना है, वैसनो कुछ ना भा है। आखिर हमरे रहते हुए का हो सकत है यहाँ हमरे गाँव वाले का? अब चलते ही देखे मंदिर पे, मंदिर पे केउ घंटा उंटा ना खोलत है। जय बोलो भोले बाबा के मंदिर पे तो एकदम बढ़िया है। घंटा देखत है, घंटा अपने दरी पे है। भोले बाबा एकदम अच्छे से अपने दरी स्थान पे बैठा है। ये आखिर भोले बाबा के दरबार में के घंटा चोरी करे आज के जमाना में? भोले बाबा एकदम खुशी से हैं, हमहू खुशी से ही आशीर्वाद से। अब चलते अपने महल में। रानी देखी सोई गयन कि अभी हमारा इंतजार करती हैं। आखिर सोवत रहेन पहले से, अब चलते ही देखे। रानी, ए रानी, काहे रोवत गया? अच्छा, हम समझ गए तू काहे बिना रोवत गया है। जौन हम रात के तोरे लगे रहे नहीं ना, यही बिना तू रोवत गया है ना? हम एकरे बिना ना रोवत हई, हमरे कुल खरोंच ले आ, देखा था कुल खरोंच ले इतना कल्लात है। रानी, रात में तो हम तो इहाँ रहबे ना भए है। रहा है कि जूते जूते खरोंच या देख ले, पूरा मुँह में लाल भा बाटे पूरा मुँह। रानी, हम रात में हियाँ ना रहे, हम गए रहे परजा जन का देखे। तो फिर के रहन हमरे के लग रतिया कहीं के सोवत रहन हमरे सथवा? और तू लेटी रहू, हम तोका उठावत रहे, तू नींद के मारा उठू नहीं। अच्छा, तो फिर के हमरे सथवा लेट रहन आई के? अच्छा रानी, हमका अबहीं समझ में आए, हम रात में हियाँ रहे ना तो दूसरे के साथे नैन मटक्का करती है, हाँ? नाहीं महाराज, ऐसी बात ना, हम ना जान पाए कि आइके हमरे लगे लेट गवा हा। अच्छा रानी, तोका हमरे और पराया मर्द के बीच फर्क ना समझ में आए कौनो? हम सोवत रहे महाराज, हमसे कौनो गलती ना भवा जौन इतना बिगड़ा था। हम सोवत रहे, ना जान पाए, नहीं हम खुदे ना लेटे दीत केहू का। ना रानी ना, तू झूठ बोलती है, ठीक है? जा महाराज, तू हमरे ऊपर शक करता ना, आज के बाद हम तोसे बोलब ना, हट जा। हे रानी, घूंघटा में उठवा करा ना चोरिया, तनी बैठा हो बगलिया हमार गोरिया। का तोरे बगलिया बैठी? मारे यहाँ मूड खराब करके रख देहे या तू। का भा रानी? का सहुरवा या जो तोरे बगली बैठी? मारे या कुल मुँहे से हमरे जूते जूता मारे या कुल मुँह लाल भा बाटे। अरे भाई, हम ना रहे। साड़ी सितारा फितारा गिर गया पूरा। हमें कहती लेटे, तू कहती लेटा हा। अरे रानी, हम ना रहे। तो के रहन है, तू ना रहा तो? हम हन बहेरवा गवले सारी रतिया, केसे पिरितिया से लागल डोरिया, तनी बैठा ना बगलिया हमार गोरिया। अच्छा, तू ना रहा का? ना रानी ना, हम ना रहे हैं। तो फिर तोरे जगह के आके लेट गया रहन हमरे बगलिया? रानी, उहे तो हम गए रहे गाँव में। आज हम ओका छोड़ब ना, आज कुल्हरे काट के फेंक देबे। ठीक है रानी, देखा के रानी, जा लइके वो हमरे पास। जात ही लइके आई थी, आज काट डालब इनका, छोड़ब ना। हिम्मत कैसे होई गई आज इनके? का भवा महाराज, काहे में आज छोड़ द्या, कुल्हरी छोड़ द्या। खबरदार रानी, अगर गरीब इंसान के ऊपर कुल्हरी चलाओ, उ इंसान कौन आटे, पहले ओकर देखा। आज इनका हम छोड़ब ना, इनका हिम्मत कैसे भई हमरे लगे लेटे का? ना रानी, हम असलियत सब जाना चाहिए थी। उ आइके लेटा है कि तोका बुलाइ के लेटा है यहाँ? हम बुलाए ना ही महाराज, तोका हमरे ऊपर विश्वास ना है ना? हमका रानी तोरा ऊपर 100% विश्वास है, लेकिन ओका तू प्यार से उठावा, बहलावा, फुसलावा, उ प्यार से अपने मुँहे से बतावा, उ लेटा है कि तू ओका बुलाइ के लेटा है यहाँ? हम ना उठाउब महाराज, देखा हमार कौन हालत कर रहे हैं, हम ना उठाउब इनका, आज एकदम मार ही छोड़ब ना आज इनका। रानी तू उठावा, तू हमार कहा माना। ठीक है, उठावत ही, शांत रहा, रुक जा। हे भैया, उठा, के है? हे भैया। क्षमा कइ दा, राजा साहेब, क्षमा। बेईमान, नंगा लुच्चा, तू आइ के हमरे बिस्तर पे लेट गया, घोड़ा के लीद सीद लगाए, का इतनी बड़ी हिम्मत होई गई है? रानी, सामने आवा। गलती होई गई राजा साहब, हमार गलती क्षमा कइ दा। हम जान के हियाँ ना आए लेटे, हम तो तोरे गोड़ुआरी में गए रहे। पता नहीं कहाँ से हियाँ पहुँच गया, हम जनबे, मगर जिंदगी में पहली बार ऐसे बिस्तर पाए, कैसन हम सोई गए, हियाँ कुछ समझे में ना आवत हमका। अच्छा, तोका रानी ना बुलाए रहे? ना। आपे परिचय द्या, कहाँ के हा तू, कौने गाँव के निवासी है हा? महाराज, हम आपक नगर का एक चोर अही। महारानी हमका ना बुलाए रही। अच्छा, तो फिर तू खुद आए रहे हा? अपने हम पैर से चल के आए रहे और आप पिता समान आए, हम माता समान बाटिन, ऐसा इल्जाम ना लगावा। अच्छा, तो आप कुछ कारणवश रहा होए तब हमरे पास आए हा, कुछ मजबूरी रही होए? तोरे पास ना आए, हमार मजबूरी तोरे पास लेके आए से। का मजबूरी रही तोहार? हमार महाराज की 5 साल गदेला भूखा रहता है 5-6 दिन से, हमहू सब बहुत दिन से भूखा, बहुत लाचार गरीब है। लाचार गरीब अहा तो तोका दिन में आवे के चाही। आखिर हम राजा ही, पूरा प्रतापगढ़ देखी थी, तो तू कौन? तू एक मामूली इंसान हा, तोका का चीज के कमी रही? हमरे पास आवे के चाही ना। महाराज, अब का जरूरत रही तोका रात की आवे का? भूलत भटकत पहुँच चुका ही आपके शरण में, कौनो हमार गलती भय हो क्षमा कइ द्या। गलती तो परजा क गलती समझ ला, क्षमा रहत है। महाराज, हमका बड़ी से बड़ी सजा दिहे मंजूर बाटे। हाँ, काहे से हम एक चोर है, तोहार घोड़ा चोरावे आए रहे, मगर हमका हमरे गदेला के भूख आटे यहाँ तक लेके आए बा। देखू रानी, ई हम का सुनत ही? तू जल्दबाजी में आइके एक मासूम इंसान का तू जान ले लेतू। मानत ही चोर है, लेकिन एक ईमानदार चोर है। हम दुनिया देखे ही चोरी करत हन, सब दारू, गांजा, शराब खातिर चोरी करत हन। इन्हें कैसे इंसान है कि अपने 5 साल के बच्चा बिना चोरी करेन है। अच्छा, तो तू चोर है, तो का करी महाराज, बतावा फिर? इन चोर हैं, इनका हम जौन आ रहे हैं, इनका पूरा कइ द्या, ठीक है? जना इन आपन परिवार खुशी से पाल लें। जा देखा, हीरा जवाहरात, सोना चांदी वाली बैग जौन है, इनका एक बैग ले आके दे द्या, ताकि इन्हें खुशी से रहाएं। महाराज, हमका हीरा जवाहरात देबे? हाँ, तोका सब कुछ मिल जाए। महाराज हो। चोरी ओरी कबो न करब हम। ई हम तोहरे ऊपर ना दया ही, तोहरे 5 साल के बच्चा के ऊपर दया दीन ही और तोहरे इंसानियत के ऊपर हम देत ही। महाराज हो, हम इनका एक सोना चांदी कुछ न देवे, एक फुटी कौड़ी न देवे, जान गया? हमरे मुँह के पूरा होलिया बिगाड़ देहे आए। देखा था कुल खर्चोल लइ गया बाटे, 1 रुपया ना देवे इनका हम। देखा रानी, ई हमार हुकुम है, ठीक है? राजा कबो स्वाभिमान से समझौता ना करतेन, स्वाभिमान रहे के चाहिए। सर कट गया मंजूर है, लेकिन राजा के सर कबो झुके ना। जा रानी, लइके आवा, हमार हुकुम है। जात ही। ल्या महाराज। ल्या। एमा सोना चांदी भरा बा? सब कुछ बा एमा, इतना बा कि तोहार आवे वाली पीढ़ी खुशी से जी सकत है। ठीक है महाराज, जाई फिर अब। ठीक। सारा धन हमरे घरे के लेके जा, तोहार सत्यानाश होइ जाए, भगवती गाड़ू, ले जा। हे रानी, राजा के सामने ऐसे बात ना करा, ठीक है? हाँ? तो कैसे बात करी? वही बिना रे सारा धन दौलत तो दे दिया नहीं का? तो का बा रानी, हमरे तोरे पास धन दौलत का कमी नहीं है, ठीक है? परजा क दीन आटे, जौन आज राज करत है ई धरती पे। हाँ, चला ठीक है। चला तोका डॉक्टर किहाँ दवाई दिला दी, चला। चला। खा ले बेटवा जल्दी जल्दी, हाँ? कल स्कूले चलबे, खाना बने, फिर वैसे लायक तोका दे देबे। लाए का रखा। आई गया लइके? कहे रहू चोरी करे जाए के ना? हाँ, हाँ। गा रहे चोरी करे। ता? बहुत बड़ा राजा किहाँ गा रहे चोरी करे। अच्छा। हुआँ हम पकड़ गए। पकड़े के बाद ना हमका कहेन बहुत कड़ी से कड़ी सजा तोका देबे। हाँ, हम कहे ठीक है, राजा है जौन दे कहे दे दे सजा। तो अपन मजबूरी हम बताए, कहेन बताओ काहे चोरी करे आया हमरे किहाँ। हाँ। तो हम अपन मजबूरी उनका बताए, हम कहे हमरे एक 5-6 साल के लड़किया बाटे, हाँ। खाना पीना कुछ ना आया है, बहुत उपवास करता है 4-5 रोज से, हम सब कुछ खात पियत ना है। तो खुश होई के कहेन कि देखा, तू हकीकत बताया, हमरे ऊपर तरस खाई गए। फिर बेगी में सोना चानी रुपया पैसा सब भर के दीन बाटेन। अच्छा, सब भरे हैं एमा? सब कुछ बा एमा। कहेन कि जा तू ऐश से जिंदगी काटा, अब हमका तोका कौनो कष्ट ना बाटे। एका लइ चला अंदर रखा, ऐश से जिंदगी बिताओ। और ई सब कहाँ से मिला? एका ना, बहुत भुखान रहे, रोवत रहे। वही सरकारी प्राइमरी स्कूल है, वही लड़किन का खाना बना रहा नहीं, प्लेट लेके गए, मांग के लेके आए ही। बहुत अच्छा काम करू तू। ठीक बाटे, एका लइ चला घरे में अंदर रखा, ओकरे बाद अब हमका तोका कष्ट झेले के नाहीं बाटे। ठीक है, ले चलते हैं। चला। ठीक है। तब तक हम इनका खवाए के लिए आए, का बताई? हाँ, हाँ, ठीक है। खा ला जल्दी जल्दी। हाय रे गरीबी, कहाँ हम राजा रहे एक समय पे, पूरा प्रतापगढ़ अकेल देखत रहे हैं। आज का देखा, ई का हमार समय आया है। राजा से देखा, हम लाचार बन गया ही, एक मजदूर इंसान भिखारी होइ गया ही। का करी, सब हमरे रानी का करा धरा आटे। रानी, हे रानी! आइए। आज हम रानी ना, हाँ? सपन में हम देखे रहे, जौन अपने घरे चोर आए रानी। अच्छा। जेका तू सराप दे रहो। हाँ। सपन में देखे हो कि राजा बन गया बा। अच्छा। हाँ। हम ना का ओका सराप दे दिन ना, हम तो भिखारी होइगे, बड़वार होइगे नो सबे। जाए द रानी, मुँह से निकली बाणी, वापस तो होए ना सकत। हाँ, सही कहा था। चला ठीक है रानी, अब चला, चला जाए अब। चला। का भा राजा, का सोचत हा? अरे का बताई रानी, तू तो सब जानते नहीं है। बंदूक से निकली गोली और जुबान से निकला बात, ई कबो वापस ना आवत। हाँ राजा, तू सही कहा था, हम बहुत बड़ी गलती कई दीन ही। रानी, एमा ना हमार गलती है ना तोहार गलती है। अब तू उनका सराप देनी है, एका भोगे के का परे, हमें तो इनका भोगे के परे ना। हाँ सही कहा था, हम गुस्सा में का जनी का बोल दिए, हम खुदे पछतात ही। चला ठीक है रानी, जौन होत अच्छा के लिए होत है, चला। देखत या रानी? हाँ, राजा देखत तो वही। वो चोरवा के देखत क्या महल बनवा ली ना, वो एक द्वारपाल भी खड़ा है। हाँ, खड़ा तो बाटे। आवा रानी, देखी तो। चला। अरे द्वारपालो, उस चोर से कह दो, राजा महल के करीब आ गया है। चुप, चोर का घर नहीं है। का भा? ये अब राजा हो गए हैं, राजा। हम हैं द्वारपाल। नहीं, पहले चोर रहेन ना। नहीं, जब रहेन तो रहेन, अब राजा होइ गए, राजा। तो राजा से मिले क्या, जा बात कइ के आवा। इजाजत ले ली तो। जा लेके आवा। मम्मी, मम्मी, दादी खेला है। खेले जाता? हाँ। जा खेला, कतौ दूरी ना जाएंगे, अपने आरी बगल खेला, ठीक है? जा। बाबू साहेब। का बा द्वारपाल? गेटवा पे केहू आया है, आपसे मुलाकात करे चाहता है। का कहता, हमसे केउ मिले आए बा? हाँ। जा, ओका इज्जत सम्मान से हवेली के अंदर लेके आवा। ठीक बाबू साहेब। जा। आओ, अंदर आओ। हे रानी, हे। हाँ राजा, बोला। तू हियाँ रुका, ठीक है? अब चोर के महल के अंदर पहुँचन गया ही, देखा अगर उन हमसे अच्छा से बात व्यवहार करिहैं तो हम तोका बुलाए लेब, ना का फायदा हमरे सामने तोहार बदनामी हुई, अच्छा ना लागे। ठीक है। रानी, तू यहीं खड़ी रहा, ठीक है? हम आवत ही। ठीक है। वह देखा, राजा वो तो लागत बाटेन जौन आवत हमका। अच्छा, नहीं राजा हैं? हाँ, हाँ, देखा तो ऐसे ना, तनिक लगे आवत सरिया समझ में आवे के या। ठीक है, आवे जा। अरे राजा साहब, ई कैसन हो, ये कैसन भूसा भास बनाए ली ना, कपड़ा लत्ता सब फटा फटा पहिने हैं। का बताए चोर? का बा, परेशान न हो, एक काम करा, बैठा तू आराम से बता। अरे ना, ओके हकदार तू है सब अरे नहीं, बैठा, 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 ये सब आपक तो दिन अटे, हमरे पास का आराम, पहलो चोर रहे, अबे चोर बाटे, बैठा। अच्छा राजा साहेब, हाँ। आप तो चलाएन, माता जी कहाँ? अरे का बताई, बिना आपके इजाजत का हम उनका अंदर ना लाए सके, काहे कि वो आपका सराप दे रहे हैं, अगर आप बुरा मान जाते तो। अरे काहे बुरा मानब हम, हम क्या सराप और आपको बुरा मन पे नहीं करित। महाराज, माता जी कहाँ हैं? माता जी तोरे वही फुलवारी में यहाँ हैं। एक काम करा, जा माता जी के लेके आओ, फुलवारी में हैं। ठीक है, हम जाती लिए का है। ठीक बा, जा। हे भैया, हे भैया, ई सब तू का पहिरे हो? हीरा मोती तू तो पहिरे यहाँ। ई तो बहुत अच्छा लगता है, हमका दई द्या। नहीं, हम ना देब। काहे बिना हमका दई द्या? हमका बहुत अच्छा लगता है, हम तोका अपने के दूसर दे देब, हमरे के बहुत गहना गुरिया रखा बाटे। हम अपने पापा से बताई देब, छोड़ दे तो। हम जबरदस्ती ले लेब तोसी। हम अपने पापा से बताई। बतउबे तू अपने पापा से बतउबे, जब तू जाए पउबे तब बतउबे ना। अब का करी, इनका त हम मारी डाए यही। अब एक काम करी, एका खोली, इनका बांध होंध दे यही में, नहीं पता लागे फंस जाबे हम। अरे रे महारानी, लाओ ता गठरिया ले ली, चला हम आपे के लियावे उतर रहे हैं। नहीं, हमरे माँ गहना गुरिया बा, हम तोका ना देबे। अरे महारानी, हम आपका गहना गुरिया ना लेब, आप गरु हैं, इतने बड़े गठरी ले हैं, गरुआ जाई, हम लावा लेके चले, चला हमरे साथ। नहीं, नहीं, हम ना देबे, मेरे माँ गहना गुरिया बाटे। ना देबू? नहीं। महाराजा बुलाए हैं आपका। हाँ, चला बुलाए हैं, आवत ही हम। चला ठीक है, हम जात ही, फिर न जाबू तो। ठीक है, अब इनका मार तो देहे नहीं, अब चली कतो इनका कमरा में बंद करके धई दी, नहीं तो हम बाद में फंस जाबे, केहू देख ले तो। अब एक काम करी, इनका यहीं लुकवाए दी। अब जाइए। राजा साहेब, एक है हकदार, आओ। अरे नहीं ना। राजा साहेब, महारानी के लियावे करे, महारानी आइन नहीं। अच्छा चोर, तू हमका एक ठे बात बतावा, जेकरे खातिर तू चोरिया करे के रहा, उ तोहार बच्चा कहाँ बा 5 साल का? महाराज, बच्चा खेले कहूँ का होए। तनिक बच्चा के बुला लेता, बच्चा के अगर हमें देख लेते तो एक बार हमारे दिल प्रसन्न हो जात। एक काम कर मलकिन, चला देखी बच्चा कहाँ बा। चला ठीक है, चला लेके आई। राजा, एक ही बात बताई तोका? हाँ रानी, बोला, काहे नाहीं? उनके राजा के ना, जौन बच्चो रहन, ओका हम मारी डाले। रानी, ई हम का सुनत ही? उनके बच्चो हीरा जवाहरात पहिने रहा ना, मोसी मांगत रहे हैं, उ ना दीस तो हम गुस्सा में ओके गटइया धइ के दाब दीन है। अरे बेहया बेशरम औरत, हम तोका इतना गिरी हुई ना समझे रहे, ठीक है? आखिर उ नान के मासूम बच्चा तो है काली रात जो ओका मार डालो तो। राजा, हम लालच में आइ गए रहे हैं। रानी, तोका का चीज के कमी करे रही, हमका बतावा। देखत या, ये भले उन चोर रहे, लेकिन हमका देखते मान इतना बढ़िया सम्मान देन, कुछ कहे के नहीं। आपन सिर का ताज हमरे सिर पे लगाए देन। और तोका देखते मान पूछन कि माता जी कहाँ है, तोरे पास गए भी रहे नहीं। राजा, हमसे गलती होइ गई, हमका क्षमा कइ द्या। ठीक है। हे प्रभु, ये हम का सुनत है, रानी का करे यहाँ? जो इंसान हमका बाप के समान और उनका महतारी के समान मानत रहा नहीं, ओकरे बच्चा के साथ का हालात करे यहाँ? हे प्रभु, उनके बच्चा का कैसो भी चाहे जहान होए, उनका जिंदा कइ दा और उनका उनसे मिलाए दा। ना हम इस का मुँह दिखाउब पूरी समाज में। राजा, प्रार्थना करे कौनो फायदा बा नाय, का तो मरा मनई जिंदा होत हन? ऐसा ना है, ठीक है, सच्चे दिल से अगर मांगा ना तो भगवानो आइ के मिल जात है। उनके बच्चा के हम मार देने, अब ना जिंदा होइहैं महाराज। लेकिन तू बहुत गलत करी है। ए महाराज, बच्चा लेके आइ गए। का बोलता है इनका, काहे डांटा था? बच्चा है ये हमारा मिला। अच्छा, चोर तू इन्हीं खातिर करे है, हमरे महल में चोरी करे? हाँ, हाँ, हाँ। ठीक है। ठीक है राजा साहब, रानी साहब के ऊपर बैठावा और आपन संभाला राजपाट, हम सब जाते ही। ना, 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 तू कहीं ना जाब्या, तू हमरे यहाँ मंत्री के पद पे रहब्या और सबको चारों जने मिल के राजपाट अच्छे से चलावा जाए। जौन आज्ञा होए आपके। ठीक है, चला, अब कुछ खाना पीना बनावा, भूख लाग गया है हमरे। ठीक है, चला। चला।